तो भैया रे, नमस्कार। एक बार फिर से आइ गए हम बनवारी काका प्रतापगढ़िया। लेकिन भैया उसी पहले एक शिकायत है। तो भैया आज के वीडियो होइ वाली है एकदम मजेदार, झकास, एकदम फर्स्ट क्लास के यार। लेकिन भैया एक समस्या है यार। अबे हमारे महज यार 30% जने चैनल सब्सक्राइब करे हैं और तो यार देख देख सब छोड़ देत हैं। सारे हमरो तनी के सुनन ना जात है यार। यार भैया रे यार, चैनलवा सब्सक्राइब कर दिया, अगर वीडियो अच्छा करे करे तो लाइक ठोक दिया करा। तो बात ये है कि तो भैया आज तो वीडियो आए न पाए, अब वीडियो आए कल एकदम झकासेदार, मजेदार। तो कहत रहे भैया, तो आपन सबके जौन यूट्यूब पे फैमिली है, ई लगभग होए वाली है, बढ़त है धीरे धीरे। और आप सब ऐसे प्यार दुलार बनाए रहे, तो बढ़िए। तो भैया ऐसे बात यह है, चैनलवा पे सब्सक्राइब करे रहा, और ज्यादा कुछ ना कहे के रहन, बस ऐसे कहे के रहन थोड़ा बहुत। तो भैया रे, अगर आप सबके कौनो क्वेश्चन होए, कौनो कमेंट होए, तो बेधड़क हमसे बनवारी काका से तुरंत शेयर करे कि सारे के जौन होए देखा चाहिए कि कमेंट करा करा। तो भैया यार, आज एक गजब के बात हुई है यार। एक जने से मांगे हम हेल्प, मदद। हमका कहेन तो कई देब यार, लेकिन गोल गोल ऐस घुमाएन जैसे जलेबी। हम कहे रहा ससुर, कहाँ जाब्या? फिर तो घुमाए हमहू चकरी, आए के बैठिन गए दुआरे। ससुर के नाती हमका घुमावत रहेन, बनवारी पांड़े घुमावत है। अरे तोहका सब घुमात ही है हो बनवारी, के ना घुमाए तोहका? तोहका सब घुमाइहैं। के आ हो? के आई पीछे से बोलता है? जेका बोले को सामने आवा, सामने आए बोला। रुका भैया, पहले इनका हम देख ली तो मिला दे। तो रुका, पहले आवत ही ससुर के नाती, के है?